सोहै अब अरे जमवा ये जोड़वा, अरे दुल्हा के सोहै अब अरे जमवा ये जोड़वा। अरे वहाँ का केहू लो, अरे वहाँ का केहू लो, अरे अब की संभाल, और दुल्हन दान को जदुआ न मारो, दुल्हन दान को जदुआ न मारो। ए जदुआ न मारे कोई, जदुआ न मारो, दुल्हन दान कोई, जदुआ न मारो, दुल्हन दान कोई, जदुआ न मारो। तो दुल्हा के सोहै अबे अरे सियनी टोपी, अरे दुल्हा के सोहै अबे, अरे सियनी टोपी, अरे वहाँ का केहू लो, अरे वहाँ का केहू लो, अरे अब के संभाले, दुल्हन दान कोई, जदुआ न मारो, दुल्हन दान कोई, जदुआ न मारो। तो दुल्हा के सोहै अबे, अरे जुतवा ये मोजवा, अरे दुल्हा के सोहै बाबू, अरे जुतवा ये मोजवा, अरे वहाँ का केहू लो, अरे अब की संभाले, और दुल्हन दान कोई, जदुआ न मारो। ये कहे कैसा है? कि मने सुबेर हो जाई बियाह में हो। हाँ, ये तो बात। ओ नाउन! नाउन का गोहराओ। नौनिया रे! एकरा कोटम का जाना कहाँ है रह गया थी। अरे देखो यार, शादी ब्याह में गरियावा नाहीं जात है। ना, बड़ा गुस्सा है, मैं गुस्सा थाम नहीं पाई थे। अच्छा? हाँ। खाए के चक्कर गुस्साने में रहा भैया तू। गुस्सानन का पोटा 14 हम तीन बेसब लइके आन है। अरे, मने छगड़ी बच्चा हुए। छगड़ी तब ने खाए गिरत जान उनका। देखत हो यार। तीन लड़का के महतारी है, लेकिन बता पाई है कि एको लड़कियाँ हैं? अरे हाँ, तोहरे सब होबे करे। ये हो, हाँ। खवावा बहुत जबरदस्त राखी है। अच्छा। हाँ। का खवावत हो भैया इनका? रोज डेली पनीरिये खवाई है। पनीर? पनीर का सब्जी। और? 800 रुपया किलो जौन मिलत है। और का खवावत हो? अब और का खवाई है? जौन कहा थी जबान से, तौन हम जबान काटी तो नहीं है। हाँ, तो वो हमार मोहार बहुत है। हाँ। और कुछ सहील बहुत है। मुड़ियो खाओ। मुड़िया? अरे मुर्गिया कहो। अच्छा। ना, रोहू मुड़ी खवाई थे। अच्छा। हाँ। तो भैया ए, मुड़िया खवाई से बहुत गरम रहा जी। तो भैया जल्दी करो, बहुत जल्दी करो। ओ ना हूँ। का? अब बिटिया कहन लाओ। तुरंत? अच्छा, मने सुबेरे हो जाई कि नहीं? बिटिया बियाह कहते भैया, हमरे गाँव में बाभन ना है, बियाह के कराए कत्ते होई? ए, तो नौआ हमार तू का जानत हो? बियाह कराए ई दूनम गबड़ा है। हाँ, हाँ। तू बन, अरे यार, बढ़िया नाते रख के जनता है, तू बन जाओ पंडित। ए, तू नहीं जान पाए हमरे नौआ के हकीकत। हाँ। बप्पा यह कहे पंडित हुए, अम्मा यह कहे नाउन हुए, तो ये दोनों कराई लियत है। कोनो गलत नाई कहते। हमार बप्पा एक कबड़िन के ऊपर सगाई बैठ गए। हम अरे मने बैठाए लिहिन ना कबड़िन हाँ, का। बैठाए लिहिन ना मने। हम कोनो दीन में नाई हैं। तब अभी तीन जात में मिलत जुलत है। हाँ। बप्पा बाभन, अम्मा कबड़िन। हाँ, हम नाऊ। और तई नाऊ। हाँ, अरे, चौथा नंबर लागे लागे हम चमार हो जाए। देखिए, देखिए, कटिंग होइगा। बियाहवा हमार उचटि गा। पाँच मायवा का रहा। भटक के ना लगे होई। भैया, जैसे कि ब्याह कराओ, हाँ। और बदे 1-2 रुपया तू ले जाओ, खाओ पियो और का। न तो रामबान हमार सार हो जाए। अरे हे। भैया, अब बिटिया का हम मंगवाई था। भैया, कसा है? कि नाचे नाचे हमार अम्मा हो गई प्यासी। हाँ। अब हो तो इनका दू ठो लड्डू दो, खाए पानी पिए। पिए? हाँ, तो नहीं तो मर जाई है यार। कब से तोहार माँ बियासी हो गई? अरे, प्यास लाग है। अच्छा, अच्छा, प्यास। लड्डू दे दो, दू ठो खाए पानी पीने लगे, चलो बैठे। तब खुटिया टांगा, दो लड्डू ले दे दे, खाई लें। बुंदिया वाला। या साहेब, अरे नाऊ ठाकुर, कि काय भाषण होई? भाषण नहीं, आप कहने के बिटिया मंगवाओ महाराज। तो पहले ओकर कुछ साइज सुज बतइबो कि वैसे मंगाई ली, यहाँ बैठाई ली पहले। वो मंगइबो तब तो यहाँ पंडित नाऊ सब यहाँ जुटा हैं। तब नाउन से कह दो लेके आवे। ओ नाऊ, हाँ। जाओ बिटिया के लेके आओ। ओ भैया, चल हम पंडित का काम कर दी, और तो नाऊ का। अबहीं नहात रही। नहात रही? हाँ। हाँ, तो ओकर नौहा धोवा के नैकर पहिरा के लेके आओ। हाँ। हाँ। बहुत बड़ा बदतमीज है भाई। नौहा धोवा के नवा नवा कपड़ा। हाँ, नवा नवा कपड़ा, ये मैं कहूँ तो नैकर पहिरा। हाँ। नैकर बतावत है। ए भैया, जा तनी देखे बेला पंचान वाला पत्रा लेके आए, देखे गणेश सापा न उठाए लाए। हाँ। हमारे तो अधिकारी चलता है। हमारे तो हर साझेदारी में चली है। उन्हें बैठे नहीं। उन्हें आए, जैसे इनके जुगाड़े से बैठे रहा करिया के। हाँ? हाँ, नौनिया हमार जानकार है। परेशान आई भारा भैया, खाली धोई निका है। अच्छा चलो, परेशान है, कोनो बात ना है। अब यह का जब भैया जी, तो ये गणेश सापा उठाए लावा। या छगड़िया खा ली तो इसी वाला। हाँ, ये छगड़िया ही नोच खाई लेती। अच्छा, तब लाई बिटिया कहीं, हाँ? अब तू कहबे नहीं करे तो हाँ, कौन तो जाओ ना, जाओ, जाओ, जाओ। ओ भैया। ए पंडित महाराज, अरे पछवा कुछ झूलत है यार। अरे झूली, का? कोनो बात ना है, झूले के। लंगोटिया हो, लंगोटिया। कौनी लंग बैठाई दी? ओ, हाँ? लड़का? हाँ, बिटिया कैसी बैठाई? दक्षिण मार बैठाओ। दक्षिण मार? हाँ। अरे, ये कौन है? अरे, दक्षिण मार शुभ होत हो, पंडित महाराज। तो गड़बड़ होइगा। हेलो, अच्छा तो लड़की लड़का को बैठाओ, दक्षिण माथ कहते हो अनशुभ है, तो पूर्व माथ बैठाओ। बहुत तेज ही चली ही, कहते कब हमें विदा कर दो, कब विदा कर दो। ए पंडित, हाँ? वैसे हम का कही, महाराज का बिटिया भाई बियाह करे लायक रही ना है। हाँ, ये तो बात ना, एक काम तो हर गड़बड़ है। का? कुरवा ना बैठा करो, तने हमरा घर, हाँ। तुम लोग गड़बड़ाई जाओ मने। ये हमारे बैठा तो रेखा देखावा जा, रेखा देखावा जा, रेखा। रेखा तहार हमरे अलावा कोई देखा ही ना पावे। वैसे समाज में लिंग लूटत हो। हाँ। नाउन तोहरा लिंग कहाँ है? नहीं, नहीं, नाउ ठाकुर, तू शंका खातो हो। हाँ, हम शंका करी था, शंका बहुत साफ खाओ। शंका खाई ले। हमरे नउआ बहुत फुराए गवा। का करे हम तब हमारा मुँह तो पियन है। अच्छा महाराज, अब आगे हाँ, बढ़ाओ। आगे बढ़ाई। ओ भैया, घासिम घिसंतरम नर्मदम। अरे हमरे फूफा कहराए लाओ तो कहाँ रह गए? अरे इनका कौन लड़ भी तो ना आइए मोटरे वोटरे से? नाही, वो गन्ना वाला ट्रक आवत रहा, साइकिल से जाते हैं, पर लड़बड़ाई गए, दाहिने बाएं कटे चले, गपते घुस गए नीचे। आती भोंड़ कांच वांच अलगे पड़ा रहा। घासिम घिसंतरम नर्मदम, पाँच ढेला कमंडलम, सात ढेला समुद्रम, उत्तमलम घच्चम पीठ मधोदर्थ सुन बुलबुलम। ये का होए महाराज? का होए हो? अरे पत्थर में गोंड डरबो, ये हमार रोजी रोटी हुए। ये हम नहीं जानित है। तो मने एकर मतलब का भवा? एकर मतलब वो बताओ परी। हाँ, मने वैसा है। बच्चा घासे में घिसंतरा मतलब समझो? हाँ। दुलहिन तुहूँ ध्यान दे के सुनो। घासे में घिसंतरा मतलब यही हुआ, का भा? जैसे दिशा मैदान गयो। ए, हाँ, तो मने और? जैसे दिशा मैदान गयो भैया, हाँ। पानी उपलब्ध नहीं है, हाँ। और कुछ घास देखो जहाँ कल्याण होए खो, ये हमें रगड़ देखो रखताई जाए, जानो के नर्मदा के पानी पाई चुक्यो। पाँच ढेला कमंडल मतलब दिशा मैदान गयो, हाँ। ये शायद पानी हेरे में नहीं मिलत है। पाँच ढेला से पाँच बहाए जाओ, मनो 5 कमंडल पानी पाई गयो। क्या बात। और दुइ ढेला और मिलाए दो, सात पुरिया ले गयो, तब जानो समुंदर में बैठो। उत्तम लमगच्चम पीठ मधोदर थुथुन बुलबुलम। उत्तम माने ऊँट। अच्छा। पीठ देखा था उनके कौन में रहत है। अब घेचवा, अच्छा थुथुनवा, तो उत्तम माने ऊँट। अच्छा, तो आगे आप कारोबार करो महाराज। हाँ, कार करब लेकिन बार ना कह पाई। महाराज हो, अगवा नाई बढ़त है कुछ, अब पत्थरों चढ़ायो नाई। चांदी का 3 किलो सिक्का तौला धरा है, पहले ही जाओ। चांदी का 3 किलो सिक्का? हाँ, और रज्जा गदाई दी। रज्जा गदाई? हाँ, ये गद्दा रजाई। अरे वहाँ है, ठंडिया खत्ती। जाओ ना हो। अरे नौनियो को जो चपकत। चपकत ना है, नौनिया का जानता हो? बघमुए वाला रीत है। हाँ, अच्छा, नाव न भैया देना खोलबे, ओका हम ही तो ही जानी। हाँ? खसखसही कहे रहत ही। अच्छा भैया, पंडित कहैं एक चौपाई, और दुलहिन दुलहा के गांठे जोर दो भाई। कान के कान, देखो, देखो, आपन न जोरे बैठ गए हो। हम तोरे बिना हमरे चैन नाहीं पाता, हमरे ओरिया ताका कर, तो हमरे ओरिया ताक कच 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 कच, तोरे ओरिया ताक पक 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 पक। हमहू तो का बहुत बुरा भाई। हाँ, बुरा? बहुत बुरा। जुटिगा? हाँ, जुटिगा। पंडित कहैं दुई चौपाई, और दुलहिन दुलहा खड़ा हो भाई। आहो तन तन। पंडित कहैं तीन चौपाई, और दुलहिन दुलहा के भांवर देव घुमाई। घूम गए? अबहीं कहाँ? अच्छा है दुलहवा, तो हमें लागत है हाँ। कि शायद जैसे कोई कहूँ सब्जी उब्जी बोया ना हुए और बीचों बीच सब्जी खेत में ले जाओ खड़ा कर दियो, तो बहला देख के जुटे भाग जी हैं, कहीं हूड़ होए खड़ा है। पंडित कहैं चार चौपाई, और दुलहिन दुलहा निहुरि जाओ भाई। पंडित कहैं पाँच, ए, निहुर, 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 निहुर। या, या, झुका तो ना है गटावा। पाँच पाँच ईंटा के इनका गटावा लाद दो तो। पंडित कहैं पाँच चौपाई, आ लोटा दो भैया झाड़ा फिरे जाई। अरे, मैंने निहुराए के तू जात हो। अब बर्दाश्त नहीं आवत है दबाए। नहीं भाई, कुछ नहीं। राम राम कहे मन भिउरा, और पाइत दहिउ तो चापित चिउरा। होश होई गया। अब लाओ तो दाबी 1 किलो, तब देखा जाई। पंडित कहैं सात चौपाई, और दुलहिन दुलहा भाग जाओ भाई। ए, भागे, रुको, रुको, रुको। ये हम अलगे ही चला गया, भागे वाला देखो ना। पन्ना पलटी का? हाँ, यह देखो, पंडित कहैं आठ चौपाई, और दुलहिन दुलहा बैठ जाओ भाई। बैठो, बैठो, बैठो। पंडित कहैं नौ चौपाई, और दुलहिन दुलहा लेटि जाओ भाई। ई सोनार बताई थे। अरे ये। तब ना बताए, ना तो जान कस के पी है। तो आ जाए। अब लड़का समझाए दो, बिटिया समझे ही पहले जा। राम राम कहैं उरदैला, और भागे बैल टूट गया सैला। अरे, अरे हम कहाँ चल, सैलवा में पहुँच गए। हरवतिया वाले पहुँच गया। हरवतिया वाले पहुँच गया। अखंड दीवा वाले पहुँच पड़े तू। पंडित कहैं 10 चौपाई, और दुलहिन दुलहा मरि जाओ। ये फिर हम दूसरे में कूद गए, जाओ भाई। या है, या है ना बच्ची। बच्चा यस है, जैसे डांडे पहुँचो, भक्का दे चुरिया फोड़ दिहो। चुरिया? ई शुभ होए बताई थे। मने ई कब शुभ होए? मने छेपक मिट जाई। और बच्चा मार्शल में हम विदा कइ दिया है और जायो और ड्राइवर से कहि दियो अतना स्पीड चलो, ट्रक मोटर देखो तो घुमा के खोस दियो। कौन लड़का से बतवा तो महाराज? अच्छा अकिल बताए थे कि जल्दी में जो है ना भर दे पहुँची हैं। ठीक है, अब बच्चा दुल्हन अब रोज भेंट लियो और जाओ अब। हम चले। ए महाराज, हाँ? ये भाई चीज और देख लियो। बताओ। जैसे अबहीं ना होए तो 2 साल बाद। अच्छा, एक बात है। का? एक बरन नहीं बताएं। शिवा के? हाँ। नहीं तो बताई दियो, हाँ। यह तो भैया बरन रही बिलार के। बिलार के। बिलार के। और लड़कवा? वह कह रही बन बिलार। ई जब बिलार बनी जौन साइड, अभी बिलार बनी, तब यह का वो बिलराई। बरन बताई थे, बरन। यह कह रही मूसक लड़कवा के, अब यह कह रही बिलार। जो कोई निकर भागे तो बिलार देखे चाँप दी निकर। मतलब साथ ना छोड़िए। हाँ, साथ मने न छुट्टी ना तहा। तो जो बैठा थे बढ़िया। हाँ, अच्छा जाओ, अब हे नाउन, कह दो रोज चिल्लाई ले। रोज चिल्लाई ले। हमने भेंट कइले, उनका विदा करो, चलें। ए महाराज, लाओ तनी। ये राजा महाराज हम नाई रोज पीटत है। 5051,000 जमा करो। बस, जतिया तौला। ओ भैया, नातेदार, अरे पत्थर हमार ले चल, संभाल लो। अरे। ए पंडित महाराज, पंडित महाराज, खाता खोलाए हो? क्या भले आदमी, हम मोबाइल चलाते तो जानत हो, गूगल चल गए हैं। तो हम जान नहीं पाई। खातन डाला जात है। तो हम कहाँ जाने नहीं पाई थे। तब न पैबो। अच्छा, चलो, पाछे दे। लेकिन महाराज, बुला लियो। आपने वादा किया था जी हाँ। कि शादी के बाद मैं आधा राज और रावण के नाम करूंगा। जाओ, वसीयत नामा लेकर आओ। ए भैया, वसीयत नामा लाओ। हेलो महाराज, आधा मैंने पहले ही लिख दिया है। हाँ, सावन के नाम पर आधा और आधा बचेगा आपका, भतीजा ले लेगा। जी हाँ, ये वसीयतनामा आप लीजिए। महाराज की जय हो। जय हो। हे उठो। भैया, उठो, उठो भैया, उठो। द्वारपाल, अबे द्वारपाल। का हो छोटे सरकार? सुनो मेरी बात को। तो कहिए जीआरपी क्या और समाचार है, कहिए जीआरपी। और क्या समाचार है? 5 दिन पे हो रही मुलाकात है, इतने दिन थे कहाँ और लापता हो गए, चेहरा मुरझाया है, बोलो क्या बात? छोटे सरकार। क्या है? गजब की बात है। आपके जो चाचा थे महाराज कुशल सिंह, जी हाँ। अपनी बेटी की शादी सावन के साथ कर दिए। शादी में आधा राज सावन के नाम पर कर दिए। अरे टीआरपी क्या हो? अरे सही है बताया। जीआरपी क्या हो? अरे सही है बताया। और चाचा राज सावन को और आधा गहाया। चाचा राज जीआरपी, ठीक है, अगर चाचा जी ने सावन को शादी में आधा राज दिया है, तो ठीक है, कोई बात नहीं है, लेकिन सुन लो जीआरपी, उसके बेटी से अगर इसका बदला मैं नहीं चुकाया, तो मेरा नाम बादल सिंह नहीं। ऐसे होना चाहिए। जीआरपी, रेवती को अगर मैं घर से बेघर नहीं कर दिया, तो मेरा नाम बादल सिंह नहीं। ये होना चाहिए। चलो मेरे साथ में, देखा जाएगा। हेलो। ओ हमरा तुमरा मिलन मा हे राजा, ओ हमरा तुमरा मिलन मा हे राजा, ओ आज नाही सफल होई जाई, हमरा तुमरा मिलन मा हे राजा। ओ हमरा तुमरा मिलन मा हे राजा, ओ हमरा तुमरा मिलन मा हे राजा। आज नाही सफल होई जाई, हमरा तुमरा मिलन मा हे राजा। ओ हमरा तुमरा मिलन मा हे राजा, ओ आज नाही सफल होई जाई। ओ हमरा तुमरा मिलन मा हे राजा, ओ आज नाही सफल होई जाई। ओ तोरे सथवा बियाहवा रचइबे, ओ तोरे सथवा बियाहवा रचइबे, ओ तोरे फांसी सजा पड़